रेलिया बैरन, हो रेलिया बैरन पिया को लिहे जाई रे, रेलिया बैरन पिया को लिहे जाई रे। रेलिया बैरन पिया को लिहे जाई रे, रेलिया बैरन पिया को लिहे जाई रे। जौने टिकटवा से पिया मोरा जइहैं, जौने टिकटवा से पिया मोरा जइहैं, पनिया बरसे, हो पनिया बरसे टिकट गलि जाई रे, पनिया बरसे टिकट गलि जाई रे। रेलिया बैरी, हो रेलिया बैरन पिया को लिहे जाई रे, रेलिया बैरन पिया को लिहे जाई रे। जौने सहरिया मा पिया मोरा जइहैं, जौने सहरिया मा पिया मोरा जइहैं, अगिया लागई, अगिया लागई सहर जरी जाई रे, रेलिया बैरन पिया को लिहे जाई रे। देख लेव भौजी, हम गाँव मा जाइत हन मुखिया के घरे पंचायत खातिर। आखिर यह गाँव के बिटिये लड़के केतना दुष्टेपन काम करत हैं। आय, बताओ, तुही बताओ भौजी, एतना दुष्ट बन जइहैं, तब कैसे आखिर गाँव चली? आय, तब प्रधान के काम है, तो प्रधान पता लगावे नाई जइहैं? भैया, तू गाँव भर के ठीका लिहेव है, आय? जवन चल दियत हौ गाँव भर के छपरा उठावे खाती। आखिर मुखिया जी तोहरे मुहारा पर नाई आइ सकत हैं? एतना वनके मेहनी लागे है, एतना शरम लागत है? भौजी देख लियो, मुखिया जी तो घरे अइबे करतैं, लेकिन हम सोचेन कि मुखिया जी घरे अइहैं, खातिर भाव नाई कइ पाइब, तो गाँव समाज मा हमार नाक कट जाई। यही के नाते मुखिया जी का हम रोक दिहन है। मुखिया जी से कहन है कि सुबेरे 10 बजे तोहरे दुआरा पा पंचायत होई कि आखिर यह गाँव घर के बिटिये काहे एतना बिगड़ गई हैं। प्रधान भैया, यह हमें सरासर खाली मेहरारून के गलती है। मेहरारू अगर अपने बिटियन के, अपने बेटवन के बरज के राखें, तो गाँव घर मोहल्ला बिगड़ही के नाहीं जानी। लेकिन एकदम से छूट दिहे रहत ही, जहाँ मन में आवत है वहीं जात ही, जवन मन में आवत है वही करत ही, बगैर नाथ पगहा के हैं। तोहरे डांटे से, तोहरे समझाए से यह गाँव घर के मनई बिटिया मेहरारू नाई माने वाली ही। हाँ, मानित हन कि तुहें पंचायत करे क है, तो तू जाए के सभा बिटोर के उन्हें भाषण दे दियो, ठीक है, लेकिन हमरो बात सही समझो, गलत ना लिहो। ठीक है, तो हम जाइत हन मुखिया जी के दुआरे पे। देखेउ घर मा केहू आई पूछी, तो कह दियो मुखिया जी के घरे गए हैं, जाए के वहीं मिल लियो। ठीक है? गाँव जवार के ठीका लिहे बाटी, नोखे मा प्रधान होइ गई हैं, तो गाँव जवार मा चलिहें सबका ठीका उठाई के सबका राह चलवइहैं। अभी तक जे पुरनकू प्रधान रहे, वह राह नाई चलवाए पाइन हा। यह दूनो जने मुखिया और ये प्रधान दूनो जने मिलके राह चलावे जात हैं बिटिया बेटवन के। बुढ़वा मलाई खा ले, बुढ़िया खा ले लपासी। बुढ़वा मलाई खा ले, बुढ़िया खा ले लपासी। बेटवा पिए दारू, पतोहिया पिए पपासी। बेटवा पिए दारू, पतोहिया पिए पपासी। बुढ़वा मलाई खा ले, बुढ़िया खा ले लपासी। बुढ़वा मलाई खा ले, बुढ़िया खा ले लपासी। देख लेव मुखिया जी, तोहरे लगे हम आएन है। गाँव जवार के बिटिये, गाँव जवार के लड़के, काहे आखिर यह मेर के दंगा करत हैं? आय, यहमे के फैसला होए के चाही। गया है बुढ़ऊ दुआरे पर रोवत हैं कि हमार बिटिया भाग गई ही। आखिर बताओ, केकर बिटिया, केकर लड़का डार देबो? काहे नहीं पंचायत होत है? प्रधान बाबू, यहमे हमार कवन हाथ है? हम का करी? गाँव के प्रधान तू हुओ, पूरे गाँव मा तू घूमत हौ, वहमें आया हौ पंचायत न्याय फैसला हमसे मांगत हौ, तो ठीक है, बुलवाए के ओकरे बाद मा फैसला करा जाए कि आखिर गाँव मा इतना दंगा काहे होत है? आय, अपने अपने लड़कन का काहे ना बरज के राखत ही? देख लेव बाबू भैया लोग, छोट बड़ा सब हौ, हमार कहब इहे है कि अपने अपने लड़कन के महतारी बाप सुरक्षा करें। बाकी हमें ना तो मुखिया कुछ कह पइहैं और ना प्रधान और ना पुलिस दरोगा। ठीक है, उहे जौन कहत हैं छेदी बाबा कि हमार पतोहिया भाग गई ही, हमार बिटिया भाग गई ही, तो कौन वनही सब के गलती रहा ना? तब्बे वनके बिटिया भाग के गई है, नाहीं तो बिटिया नाहीं भाग के जात। तो अपने अपने लड़कन के नजर के सामने रखो, कहूँ आवे जाए ना दियो। कहो प्रधान भैया, काहे नाई बोलत हो? पीछे काहे तू लुकान हो? यहाँ सामने आवो। हाँ, बोला जाए मुखिया जी, बोला जाए। आपके बतिया तो पूरा पूरा सही देखात है। और इससे आगे काउ कही हम? मुखिया जी, प्रधान जी, तोहरे पचन फैसला करत हो, लेकिन सही से फैसला नाई करत हो। यही नियर के पंचायत करा जात है? गांव समाज का बलाए लिहा है, गांव समाज का बलावे के बाद में नखना कटावत हो, ना इंसाफी वाली पंचायत करत हो।